दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। सास का लइहा हारावा, ननद का लइहा टिकवा, ननद का लइहा टिकवा। हमरो खातिर झुलनी लहरेदार मोर बलमुआ, हमरो खातिर झुलनी लहरेदार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जात्या सोनार मोर बलमुआ। का बताई बहिनी, हमका गहना गुरिया पहिने के एतनी शौक है, एतनी शौक है। इहे मन कहत है कि नकिया में चर चर बहिनी झुलनी उलनी पहिरे रही, और बेदिया टिकवा कुल हमेशा लगाए के बहिनी हम ऐसे बैठी रही। हाँ बहिनी, राम जाने कहत है, एतना हमरे गहना के शौक है। मुला बहिनी का बताई, यस जीव जारन मनसेधू मिल गबा, यस जीव जारन मनसेधू मिल गबा कि नथुनी झुलनी तो बेढ़े के जाए बहिनी, एकठी बहिनी गोड़े मकई बिछुआ तो लउबे नाय करते जल्दी। हाँ बहिनी, फुरे कहत हई, तोहरे सबहिन के विश्वास न परे, उनके जुहाबे नाय करत बहिनी कि कब्बहु, कब्बहु बहिनी एकठी बिछुआ लाइके हमका दई दिए। आज 20 साल होई गे बहिनी बियाहे गउने का। अब बहिनी, जवन नैहरे जाई थे साल 6 महीना मा, 1000-500 पाई थे, सोचित बहिनी एका लइ लेब, ओका लइ लेब। जैसे बहिनी दुअरवा पहुँची थे, तैसे बहिनी हैया काटा हमार पर्चिया छोड़ के, अब बहिनी कुल पैसवा लइ जाए के पी के बहिनी परा रहा थे। कहूँ ये खेत में परा रहे, कहूँ ये खेत में परा रहे, कहूँ बगिया में परा रहे, कहूँ नाली में परा रहे। इहे कुल बहिनी कदरथना बा, ओके काव काव बताई। हाँ? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का करती हऊ? लागत बा बहिनी ललकी दखिनाही बलावती है कहूँ। आ रे छोटकी आओ, इहे बैठी है अंगनवा महिया, आओ। अरे बड़की जिज्जी, ई का करती हऊ बैठी के? कापी किताब लेहे बहिनी, पेनौ लेहे हऊ, कुछ लिखत पढ़ती हऊ का बड़की जिज्जी, गौनई बजनई? बाबुल करिया, बड़की जिज्जी गाना वाना लिखती हुई हैं। जनबे करत बड़की जिज्जी गावे का केतना शौकिया है। नाहीं बड़की जिज्जी, नीक करत हऊ, नीक करत हऊ, लिख डारा बड़की जिज्जी, लिख डारा। बड़की जिज्जी, पढ़े लिखे हऊ कि केवल गनवई लिख डारती हऊ? केतना पढ़े हऊ बड़की जिज्जी? हाँ हे बड़की जिज्जी, बताओ, बताओ बड़की जिज्जी, केतना पढ़े हऊ बड़की जिज्जी? भाग बउरही नहीं के, हमरे पढ़ाई लिखाई के बारे में का तन्ने पूछत है? आ बहिनी देखत हऊ आधी उमिर बीत गए, अब पढ़े होई तब न पढ़े होई तब। का कवन हिया हमार को लेखा जोखा ले आवत बा, केतना पढ़े हऊ, केतना लिखे हऊ। आ का पढ़े है बहिनी? उहे 10वीं 12वीं पढ़े है। ए बड़की जिज्जी, ना तब के जमाना के 10वीं 12वीं और ना अब के जमाना के एमए बीए बड़की जिज्जी, एका जान ला। जेतना आजकल के लड़के कॉलेज पालेज कई के नहीं पढ़ पावत है ना, उतना तब के पचवा छठवा जे पढ़त रहे, उनसे ज्यादा उनके आवत रहा बड़की जिज्जी। हाँ बहिनी, लेकिन हमरे ज्यादा वादा नहीं आवत, काहे कि पढ़ाई हमार दीदा नहीं लागत रहा है। स्कूले जाई, अब बहिनी 2-3 घंटा यहाँ वहाँ कैसो कैसो बहिनी बीते, अब बहिनी देखी कौनो मास्टर ना आए, पर फट से झोला उठाई, झट से आके घरे पहुँची जाई। हाँ बहिनी, लाग जाई सखी सहेला के साथे अपन खेले कूदे में है। हमका बहुत मजा आवत रहा खेले कूदे में बहिनी, तो ज्यादा पढ़ाई वढ़ाई नाहीं करे के मन कहत रहा हमार। ए, तब्बो तो दीदी तो जौन है अपने मतलब भर तो लिखी पढ़ लिया थी। हाँ बहिनी, अब जैसे एसेज मैसेज केहू के आवा, तो ओका कुल का उबैली मुबैली पढ़ लेइत है। अब बहिनी हो लड़कन का एबीसीडी पढ़ाई लेइत है। और जौन है कुछ लिखे पढ़े के भे तो अपन गोचा गाछी कह के ओका लिख पढ़ लेइत है, इतना कुल कह लेइत है। अरे तो बड़की जिज्जी इतना बहुत कह लिए थी बहिनी। ए बड़की जिज्जी, का लिखत हऊ, हमरा सबन के बताई दे। अरे वैसे कुछ नहीं लिखत है ये छोटकी, उ तिजिया आवे वाली है ना, तो वही का सामान कुल लिखत रहन है। सोचन कि सामानवा लिख के दे देई और जाए के ले आवे, और ना लइहे तो फिर अपने सब ही चल के लावे के होए। बहिनी लिख के लइके बैठन कापी किताब, तो बहिनी हमरे भुलाइन के काव काव लिखे के बा। तन्ने बताओ रे काव काव लिखी। ए बड़की जिज्जी, तीन ठो शीशा और तीन ठो ककही और तीन पत्ता बिंदी और तीन ठो फीता, इहे कुल लिख जात है। जितना मेकअप का सामान होत है बड़की जिज्जी, तो कुल लिख डाला तीन तीन ठो। अरे हो देखा बड़की जिज्जी, बूढ़ा तो चढ़ई है, तब चार चार ठो कुल लिखा बड़की जिज्जी, चार चार ठो। तब और का, मतलब बहिनी भूखत भूखत गए है उबियाए, अब सोचत है कि अब की तीज उज देई बैठाए बहिनी, अब की से बैठावे शुरू करी, तब 3 साल लाग जाए बैठावत बैठावत। तब अब की बैठाउब, फिर पलू साल बैठाउब, फिर ओकरे अगली साल बैठाउब बहिनी। 3 साल बैठाए देब तब पूर होई जाए। हाँ, तो अपन संझा की पूजा पाठ कई के पानी धानी बहिनी पिए लागब बहिनी, हमसे सपरत नाई अब। बहिनी पानी धानी बरसबे नहीं करते और गर्मी के मारा खोपड़ी हमार चटकी जात है। अब बहिनी लागत हथिया हथिया हमार सुखाई गे पनिया बिना। हाँ बड़की जिज्जी, फुरे कहत हो, पियसिया तो हमरो सबही के लागत है। कुल बड़की जिज्जी, तोहार बैठावे के मन है तो बैठाई दा। तो ए बड़की जिज्जी, कुल सामानवा इकट्ठे मंगाई के और वहीं पंडित का दई के और वहीं अपन संकल्प वंकल्प कराई दिहो। फिर मन कहे अपन भूखी रहू, मन कहे ना भूखी रहू। का रे छोटकी, कौनी मेर बतावत है, ऐसे के भूखा रहत है? ए हे बड़की जिज्जी, हमरे एक जनी भौजी रही ना, वो ऐसे ही ना भूखी रहत है बड़की जिज्जी। अपना संकल्प करवाई दी है मंदिर पर जाई के, ओकरे बाद अपन पानी वानी पी पी तब भूखी रहती रही। ए छोटकी, अत्ते दाँव बैठावे तो बड़ा खर्चा लाग जाए, इतना समनवा कैसे जुहाए मिले बहिनी? ए हमार बड़की जिज्जी, तू 10 दाईं करबू तब ओतने लागे, और कुल मिला के अत्ते दाँव कर देबू तब ओतने खर्चवा लागे। अरे तोहने फुरे कहत है, ला बहिनी, जब बैठावे के बटवे किन तो यही सलिया बैठाई गई। तो बताओ का का लिखे छोटकी? अरे बड़की जिज्जी, जब तुमका बैठावे के है, तो अपन चार ठू लोटा, चार ठू थरिया, चार ठू गिलास, चार ठू चम्मच, चार ठू कटोरी, चार ठू जौन है शीशा सा, चार ठू कंघी, चार ठू साबुन, चार ठू शैम्पू और चार ठू नखूनी और चार ठू लिपस्टिक और चार पत्ता बिंदी, चार चार ठू कुल लिख डारा बड़की जिज्जी। बहुत मनई तो जौन है साड़ी सफेदी चढ़ावत है, सोना चांदी चढ़ावत है, तो न हुए चार ठू साड़ी, चार ठू साया, चार ठू ब्लाउज और चार ठू चड्डी, चार ठू बंडी। अरे कुल तो ठीक है छोटकी, मुला ई चड्डिया बंडिया का करे लिखी? बहिनी, एका बहिनी, अब भला पंडित देख रही है, काव कहिहैं, चड्डी बंडी दई जात है। जा हमार बड़की जिज्जी, बुद्धू का बुद्धू है रह गऊ बड़की जिज्जी तुम। अरे चड्डी बंडी भोलेनाथ खातिर कहत हई, और का, उन्हों खातिर तो कुछ चढ़ावे पड़े कि कुल पार्वती माई के दई दियबू। अरे हमहू चौंकी गएन बड़की जिज्जी, जब ललका जिज्जी कही चड्डी बंडी तो। और का बहिनी, हमहू तो चौंकी गएन है कि क्या चड्डी बंडी बतावत है। लेकिन भोलेनाथ का बहिनी का करे चड्डी बंडी दियई और धोती कुर्ता न दे दियई? तो बड़की जिज्जी धोतिया कुर्ता दई दा, उ तो आपन आपन पहुँचान है। मनई जितना दे पावत उतना दियत है, मनई सोना चांदी दियत है, तो न हुए तो उहो दई दे आपन। सोना चांदी तो का करे चांदी देई बहिनी, सोनवे ना दे दिए, जब इतना हमरे भरा जराया है तो। हाँ, चल रे बहिनी, कुल लिखी है। अही बता, अब काव लिखी? तो मंजर कुरुस लिख लिए का? आखिर भोलेनाथ और पार्वती माई, अब बहिनी बिना दतुन कुल्ला के खइहैं पीहैं, उहो तो दिए के पड़े। जा हमार बड़की जिज्जी, बहिनी दतुन मंजन क्यों ना आई दियत है? अत्ता बड़े बताएन तो जौन जौन दिया कर, कई दाँव तुमका बताई बहिनी, एक तो तू खुदे भूल नहीं है, दूसरे हमहू के भुलवाई देबू। जितना सिंगार का सामान होत है, उहे दियत है, जितना एक सुहागिन मेहरारू बै परा थी। उड़िया उड़िया लिखू बड़की जिज्जी, 4 दर्जन लाल लाल चूड़ी लिख ला, और ना हरियर चूड़ी मंगाई लिया, टिकुली उकुली जो ना है अपना लिख लिया। हाँ बहिनी, चार ठी बिछुआ लिख लेहन, चार जोड़ी, और चार जोड़ी काने का बहिनी झाला लिख लेहन, चार ठू नाकी का कील लिख लेहन, और बहिनी चार ठू पायल लिख लेहन। हाँ बहिनी, चला कुल लिख लेहन। का रे ललकी, ई बताओ कि सड़िया जौन है, हम अपने नैहरवा जाए थे तो पाए रहन बहिनी, कऊ साड़ी है, हमरे बुआ किहाँ गए हन, वह बहिनी दू ठू दे रही, दीदी किहाँ गए हन, वह बहिनी दे रही तीन ठू। तो वो कुल अपन छुई छिरी के देवे, कौन जरूरत है फालतू के पैसा फूके का है? अरे नाही हमार बड़की जिज्जी, केहू के दिहा लिहा सामान नाही छुए छिड़के के चाही। तुमका अपना कोरी बहिनी मंगावा, ओका छुए के चाही। कहो बड़की जिज्जी, जब बड़े जने कहूँ कमाइन धमाइन आई जाते, तो कहाँ से इतना पैसा कौड़ी पउबू कि तू इतना कुल्ले सामान मंगाई के बैठाई लेबू तिजिया? ए घुघटाई, अरे बड़े जने नाई कमाते धमाते तो कौनो बात नहीं ना। अब तोहरे दुई जने के मनसेधू तो बहिनी ढेर ढेर कमात हैं। ऐसा ही तोहरे सब जौन है अंबानी के फेल करे हऊ, तो तोहरे सबसे आपन लई लेब, देवरानी हऊ। हाँ बहिनी, तबे और का, चाहे मनसेधू के चढ़ावा, चाहे देवरानी जेठानी से लइके चढ़ावा, दे दिहु आपन चढ़ाए बजाई दिए बे। तोहरे सबन के बहिनी अब कौन पैसा कोरा धोराया है, अब तो मनसेधू दिनों रात कई के कमाता है, दोनों हाथ बटोरता है। का बड़की जिज्जी, तुम गजब बात कहीं करत हो, भला हमरे कहाँ पैसा कौड़ी है कि हम तुमका दे दिए बे? का रे मोटकी, एक कथुआ का लिस्ट तैयार करत है तोने। अब काउ घटाया है? एक महीना के अंदर 1.5 लाख रुपया खतम करवाए बाई मोटकनी। अबहीं एकरे जीव का बोध नाई भय बा। पता नाहीं काउ करे पर लाग लपटियाने है। काउ करी हो, हमहू सोची थे कि तुहका मारी गरियाई ना हमेशा। बोला, खर्चवा तो ऐसे आई जाता कि हम कुछ कहीं नाहीं पाई थे। अच्छा, छोड़ा, हटावा, लाउ देखी तो काउ काउ लिखे हऊ। देखी, हमरे ओकरे भरे के पैसवा है, हमरे बजट में है कि बजट से बाहर बनाई डारे हऊ। ला, ला, ये देखा। अरे बपई रे बपई, का रे मोटकी, त दुकान उकान खोलैया है का मेकअप के? ई कुल का हुए रे? पितरी का चार ठू थरिया, चार ठू लोटा, चार ठू गिलास, चार ठू कटोरी, चार ठू चम्मच, ई कुल का हुए रे मोटकी? इतनी महंगाई मा पितरी का थरिया लोटा का करबे तै? का होए? अरे अब की हो तिजिया बैठैया है तो इतना सामानवा लागे ना छुए छिड़के खातिर। ई आधे सामान लिखे है, ई आधा तो बाकिए रहि गवा। अपनी खातिर तो हम कुछ लिखबे नहीं किहन, पूजा पाठ खातिर, खाए पिए खातिर लिखेन, ना अपने मेकअप खातिर लिखेन, अपने ताई कछु नहीं लिखे है। अरे मोटकनी, ई आधा सामान तै लिखे है, इतने में तो हमार पचासन हजार रुपया लाग जाए। अरे भट्ठा बैठ जाए मोर भट्ठा। अरे बस का नहीं ना इतना सामान लावे का, रहा तो भूखा पियासा छोड़ द्या। हमरे खातिर तुमका भूखी रहे का तो हम कहा थई छोड़ दे भूखा पियासा। नास पीटू नहीं कहे दहिजरू का पूत। तोरी अस मर्दे खातिर तो क्यों बासी दाल भात न धरे, भूखा पियासा तो बेढ़े के जाए। हम भूखी रही तो नीक नीक खाए पिए का मिलत है, हाँसी और संतरा बढ़िया बढ़िया, और नीक नीक साड़ी कपड़ा मिलत है, मेकअप मेकअप का सामान मिलत है। ना तोहरी खातिर हम चलब अपन देह गलावे। नहीं तो अब रहे तो कौनो जरूरत नहीं है तुमका भूखे खातिर, हम तुमका अब नीक नीक कौनो सामान न दे पाई। ठीक है, कौनो बात नहीं है, जब कहा थे तो ना भूखी रहब, लेकिन बाद में कुछ होए जाए तो हमारी जिम्मेदारी नहीं ना, बाद में मर जी जाबे तो हमका ना कहे क्यों। अपनी सकी नहीं, पिछले साल उनका मर्द बहुत करकच किए रहे हैं, उनका भूखी ना रह दिए हैं। अब मनसेधू गए हैं आपन और ट्रेन के नीचे कट गए उनके दुई गोड़, और तब से खटिया पड़ा कहरत हैं आपन, तू आपन कहाँ रहे? अरे तोर सखी रे मोटकी। अरे टीवी हमार सखी अउती नहीं है, कुमकुम भाग्य में उन्हीं के देखी थे, उन्हीं के मनसेधू का हाल है। टीवीए वाले मारे हैं, पगलवाई दिहे हैं हमका। एक तो मोटकी वैसे आधे दिमाग के बा, और जो थोड़ा बहुत बचब ओकर टीवीए वाले मारे थे, खराब कर दिए थे। आखिरी बार कहा थे तुमसे, बताई दा, सर सामान लेके आऊबा कि हाथ गोड़ कटाए के बैठबा आपन? आई थे मोटकना, आई थे। तार बाप दादा हमका नौकर लगाए के कहा है ना, तो लाइब न तो जाब कहाँ? अब दादा के नौकर नहीं है, हमारा नौकर है, हम तुमका नौकर बनाए है, हमरे नौकर बन के रहा का है पूरी जिंदगी। हर मुंह देख के तो नौकरो तुमका क्यों ना बनावत, तो हमरी यस रहा कि हमार करम फूट रहा, लाए के बाप मतारी हमार बेच दे, तुमका नौकर बनाई रहन। मोटका हथिया, तहार बाप दादा टाटा बिरला रहे ना, हम ही सबसे भिखारी रहन हैं। देखे रे छोटकी बड़की, जे जौनी मेरा के रहा थे अपने बताई दिए थे, सही बतिया आई आखिर जबानी पर ना कि भिखारी रहे जन्म के। बस कर तू जिज्जी, तू पता नहीं कौने पंचायती में बाजी गई हूँ। मार के सामान मंगावा, बस। तो बड़े जने अच्छी चीज तो भुलाई ही गए लिखे का, लिपस्टिक नहीं लिखे हैं, तो अपने मने अपने यार कहीं के ले आयो चार ठो। अब बढ़िया लायो लिखमी के। हाँ, लोकल सोकल ना लेके चला आयो, ना तो ऑटो सोट खराब होई जाए। तो जा बढ़िया से सामान अपने नीक नीक लेके आयो, सारा गुला ना उठा लायो, आँख मूनी के। हमारा सामान कुल बाकी है, कम से कम 1 लाख तो हमारे में लाग जाए। जा एका लेके आओ, फिर बिहान परसों चलो हमारा खरीदवाई दी है। तिजिया बैठावे का है ना, तो यह खातिर कुल नवे नवा लागत है। एक ठी हमरे तीन तल्ले की झुमकी ना है ना, झुमकी, और एक ठी चैनवा ना है ना, चैन खरीद दिया, और दू ठो नाकी में के नथुनी खरीद दिया, हाथे का कंगन खरीद दिया, एक ठो अंगूठी खरीद दिया, एक जोड़ा पायल चाही, और बिछुआ चाही। इतना तो हमारे कम से कम 2-2.5 लाख तो हमारे बनी गए। ए, केका बिछुआ पायल और झुमकी बिरिया पहिरे के है? केकरा कमी गिरे है? जब देखा तब गहना गढ़ावे के फेर में रहा तू। भले आई गयो सासू अम्मा, अब की हम तिजिया बैठवैया है ना, तो वह सोचन कि जौन है कुल सामानवा मंगाई के और बैठाई दे, यही खा, यही लागे। मोटकनौ भैंसियौ नहीं तो, अबहीं 450 साल नहीं भवा तीज भूखब, अबहीं से ये बैठाई रही है तीज। ये सबहिन के देखा बुढ़ापा आई गए, मुला आज तक तीज छोड़े नहीं। नहीं सपना तुम संझा का पानी हानी आपन पी लेवा करो, कौन जरूरत है बैठावे का अबहीं से? देखत हिय माई, तोहरे पतोहे के जबान के चलत है कैंची की नाई। हमरे सब हुआं घाम में लकड़ी तुरत तुरत मुंह करिया होई गए। और हियां तीनों जनी बैठ के आपन कहानी करे के प्लान बनावत हैं। ए बच्ची, तो का है ये बिसानी करे के प्लान बनावत है? परेशान कइ दू घाम में लकड़ी तूरी लाऊ तो। बे देखा तब बे आके हियां खावे तो करे तू बैठ बैठ। हर महीने तो आके पहुंची रहा तू। अब आवा तू तो 20-25 दिन से पहिले नहीं जाए के तहार मन कहत। तो काहे कनो नहीं करैया रहियो? हाँ, एहसान नहीं करत हो बहिनी। घर का टहलिया नहीं करतू तो भैरवा के तो करहिन के परे। ए का मोटका भैंसिया, हमार बिटिया टहली करे घर के बहरे के, और तोरे तीनों जनी बैठ बैठ यहाँ पंचायत करा।